शंकर जी से केउ पूछे लाग कि महाराज, ई तू सारे संसार के तू कुल देखत हया, देत हया, जौन जेका चाहा खुश होइ जा तो केतना दइ डारत हया, और हुआँ ई झोरी मंतरी लइके रोज भीख माँगे निकरत हया। तब शंकर जी कहत हइन, भाई, अइसन बा कि हमरे परिवार में मुँहेन के कुल झमेला बा। अब एक मुँह, तब वह कहेन कि माँगत भीख फिरी, घर मा मुख ही मुख कै बा झमेला। सीस चढ़े सहसानन डोलय, गोद गजानन खेल गदेला। बाप चार मुख आप पाँच मुख, बाप चार मुख आप पाँच मुख, पुत्र खड़ानन दसानन चेला। शिव अंग विभूति रम्हाई रहे, झरिके अहि लोचन मध्य पर्यो। अहि को फुफकार लग्यो शशि में, तब अमृत बूँद चुयो झरिके। नंदी पर डाले बाघंबर, मृगराज उठे मुख ऊपर कर। सुरभि सुत बाहन भागि चलें, गिरजा जी हँसै मुख आँचल कै।